अम्मा, हमरे तो काने के मारी धुआं निकरे लाग रहे काली, हमारी आँखी लाली होइ गई, गाल लाली होइ गई, हमारा दिमाग खराब होइ गवा। ए अम्मा, आज छोड़िस ना, आज छोड़िस ना, ढूंढ के चाहे जहाँ का गई है, वह मारब आज। जब तक मार ना लिया है छोटकी भौजी कइहाँ, हमरे हलक से खाना ना उतारी। टेंशन ना ले बिटिया, आज ई कन्ना घुघुट्टा ही कइहाँ आज पिटाई कर दी ना अच्छे से, तो हमारा नाम आज सुपनखा नहीं ना। ई कौने सास के पल्ले परी है, हमारी बिटियन का मिर्ची का पकौड़ा खवाई है। कहाँ गई है छोटकी? छोटकी रे, इधर निकल के आ, कहाँ गई है? कौने मुँह से गबिल मा घुसी गए? अरे दादा, दादा, सासू अम्मा तक खौहानी है। पछर, पछर मोटकी, आज चाहे यहाँ हुए, आज चाहे जौने बिल मा घुसी हुए, आज इनका हम जब तक मार ना लेब, हमरे चैन ना परी। अरे सासू अम्मा, रहा दिया, का अब काली हल्ला कर ली है वहीं, अब का पाछे परी गई है, जौन है कि गलती से मिस्टेक कर दिहिन है, मिर्ची उर्ची डारी के ज्यादा होइ गई हुई है मिर्ची, केउ ना जान बूझ के छोटकी थोड़े मिर्ची डारिस है पकौड़िन मा। हे भौजी, तुमका रोके कौनो जरूरत नहीं, ठीक है? हाँ, जब तक आज हमारी महतारी मार न लई छोटकी भौजी कइहाँ, हमरे पंचे के गटइन से खाना ना उतारी। ए भौजी, ज्यादा ना छोटकी भौजी का बचावे के कोशिश ना करो। चलो अम्मा चल, हम ढूंढवाई चले, देखी तो कौने अतारिन मा घुसी गई। अरे भगवान रे भगवान, ई छोटकी कम नहीं नहीं। अब सासू अम्मा गई, अब टुरिहैं अच्छे से। का जानी वैसे कहाँ छुपी लुकी, हमका तो खुदे नहीं पता। देखी तो जाए, लगे रहबे, थोड़ा बचाई लियाबे। ए बहिनी होरी, यही कहीं लुकी है ना, बुढ़ंची पूरे घरन में ढूंढ डारी, हियाँ तो अउबे न करी। अब का करी बहिनी, घाम लागत रहा तो यहाँ खटलनवा अपने ऊपर ओढ़ लीना। अब हियाँ कहाँ को ढूंढे चलाई। का करी बहिनी, काली वही मिर्चीवा का पकौड़ा बनाए दीना रहा, पकौड़ी जौन कटहरे के बनान माँ छौंक दीना रहा जानी बूझ के। अब का करी बहिनी, वही बीत की करती है करम हमरी नंदई। ई ठहीं बैठी रही, अउबो करें तो बहिनी होरी कऊ बताए ना, बचाए लिहा हमका। अंगूरी में कटिबेले नगिनिया रे पिया, जियरा जराई दा, जियरा जराई दा हमका, पिया के जगाई दा। अंगूरी में कटिबेले नगिनिया रे पिया, जियरा जराई दा। पूरा घर तो छानी मारा गवा है, ई कहाँ जानी कहाँ है भौजी? अरे मोरी मैया, हियाँ पहुँची गई, कहाँ ही दउन हम? अरे दादा रे दादा, अब का होई, कहूँ ऊपर का निगाह ना कैली है। हे भगवान, हे बरम देवता, हे शीतला मैया, हे गंगा मैया, हे चौरे पर वाले बाबा, हे शीतला मैया, हे देवी भवानी, हे धरती मैया, हे अम्बे मैया, हे कृष्ण भगवान, शंकर भगवान, हे विष्णु भगवान, श्री राम भगवान, लक्ष्मण भगवान, हे सारे जतने देवी देवता हैं, हमका बचाए लिहे आज। का जानी का कहाँ का चली गई है, यहाँ समझ में नहीं आवत है। चल देखी चले रे चंपिया, अंते कहूँ ढूंढी चले। हे भगवान देवता महाराज हमका बचाए लिहिन। ए अम्मा, तुमका अंते जाके जरूरत नहीं, ऐसी आ हमरे लगे। हे भगवान, कहूँ देख न लिहिन हुए चंपा बच्ची। ए अम्मा, वह भौजी ऊपर चढ़ी है, खटलना वाली है। हे भौजी, आओ खवा लिया मिर्ची का पकौड़ा, पाए गई प्रसाद। कट्टौ गिलहरी छम्मक छल्ल भौजी, नंदन का ऐसे ना तड़पाव भौजी। चार दिन का हमारी बिटिया आई है, रहे सुखी शांति से, उनका जीना मुश्किल करे हैं, जीना हराम करे हैं, रहे नहीं देती हमारी बिटियन कइहाँ। अकरास घुस जात है, अकरास जब हमारी बिटिया आई जाती है तब। आज के बाद अगर ऐसे कौनो तमाशा करियो, तो तुम्हार जौन दूसरी आँखी वह तो फोड़बे करब, हाथ पैर और टूरी दियाब तुम्हारी। ए सासू अम्मा, मारियो ना अब। ए अम्मा, अब हाथ पैर ना टूर डारिस, नहीं तो फिर ये काम कैसे करी? यहाँ फुटैवा आँखी लैले काम करे, अब तब्बे मजा आई। छोटकी, ए छोटकी, उठ, चल उठ, दवाई लगाई दई, चले, चल। जा मोटका, जा, दवाई दरमत करके ऐसे कह दे चुड़ैलिन से, खाना पीना बनावे, आ जाए कह दे घसेरे पतेरी ले आवे जाए। बैठक तो इनका दिया बना आज हम। अबे एक महीना के सजा अबे पूरी नहीं भई के। अरे राम हो राम, भगवान एक्कौ देवी देवता इतने सुमिरन है, लेकिन बचाइन नहीं ना, बचाइन नहीं ना, हमका हमारी आँखी फोरवाई डारिन भगवान। हे भगवान, का करी हम, कैसे में कल्याण नहीं ना, आगे कुआं पीछे खाई, कहाँ का जाई, कहाँ का जाई। चल बिटिया चल, चल घर का चल। अंगूरी में डसबेला भौजी हो पिया, नंदन कई जगादा, नंदन कई जगादा पिया, नंदन कई जगादा, अंगूरी में डसबेला भौजी हो पिया। नैहर का सुखा चैन बहिनी बड़ा नीक लागै, नैहर का सुखा चैन बहिनी बड़ा नीक लागै। चल बिटिया रे, चल, चल बैठ, चले आराम कर, चले। ए अम्मा। का है बिटिया? ए अम्मा, आज कही तो रहन कि आज अतने दिन से आन है, पेप्सी, कोको कोला, ठंडा नहीं पियाया है। तिनी का भौजी कइहाँ मारे है, यही के खुशी में हमका पार्टी करे खाए। त अम्मा, महाराजे के दुकान से बढ़िया चरफर चरफर नमकीन लाया, बढ़िया दो तीन ठे ठंडा पेप्सी, कोको कोला लाया, तउन खाए या बढ़िया पार्टी करी, तउधी भौजी खाना पीना बनौबे करी। हाँ त का भा बिटिया, टेंशन काहे ले आत है? चल, पैसा तबे हमरे जेबे में हइये नहीं ना, गोहूँ बेच के चला, जौन है कि लइ दई चला पेप्सी, कोको कोला, चल। देख लिया बड़की जिज्जी, देख लिया हमरे पंचन के साथे कतना अन्याय होत है। मर जान के बूढ़ा हमका सबन कहिया गोहूँ बेचे दिए, अब बिटियन कहिया पेप्सी, कोको कोला पियाए रही गोहूँ बेच के। हम पंचे काट बीन के धरी थे, खेतन में तना काम करी, घामे छाहे मरी, त बूढ़ा जौन है कि बिटियन खातिन गोहूँ बेच रही, हमरी पंचन के खातिन देख लिया। ए बुढ़ंचा, लउबा करे ना पेप्सी, कोको कोला, त हमहू सबन का लायो। अबहिन मारबे का मंगई, जौन दूसरी आँख है ना, वहाँ फूटी जाई। हमरे बिटियन के पटैता करे चली हैं। 4 दिन की खातिन हमारी बिटिया आई है, जौन मन होई जौन खवाओ पियाओ, आ जौन मन होई जौन पहिनाओ बढ़ाओ, ठीक है? पटैता करे चली, पटैता। ए सासू अम्मा, हमहू पंचे घामे छाहे मरी थे, हैं? गोहूँ काट के धरी, धान काट के धरी, सिरजी सवारी सब कुछ करी। आ जौन है कि मान ले लउबो करी हो, तो चलो हमहू सबकी खातिन लाए, हमरे लड़कन खातिन लाए। यह चीज तो अन्याय वाले काम ना करो सासू अम्मा, नहीं तो फिर हमरे गुस्सा लागत है। अच्छा, तोरी जबान खुली गई अब। तोहू अब कैंची तना कतनी हंस मुँह चलावे लागिन के सबन का देख के। सासू अम्मा, मुँह तो नहीं चलाई, जहाँ न्याय वाली बात हुआ हम कहबै। मने तुम्हरी बिटिया आई, तुम्हरी बिटियन का जीव है, नाती पूतन का जीव, तो हमरी लड़िका का मुँह देखी है। छोटकी का मुँह ना है, पेटू ना है, हमार मुँह पेटू ना है, मंझिली के मुँह पेटू ना है, हमहू पंचे घामे छाए। एक तो वही का मारे, ऊपर से जाए रही सब जनी पार्टी पाटा करे, ई तो हमका बड़ा गुस्सा लागी है ई बात पे। यहाँ हमका पंचन का मर जाल की कौनो काम पर जात गोहूँ बेचे दियो। ऐसे के मुँह करके बतला तो तोहिका हम बताई, हमरी नजरन में नजर मिला के आ तोय हमसे बात कर, जबान लड़ा, देखो ऐसे हमरे नजरन में। देख लिया बड़की जिज्जी, देख लिया बुढ़ंचा के नजरन में, जौनी तना हम लड़ी थे ना नजरन में नजर मिलाए के, वही तना तुम बात करो, काहे डेरातू है? जौन न्याव का बात है, डेरावा ना करो। का करी बहिनी, हमारी हिम्मत नहीं हुआ बोले के, बड़े मुश्किल में यहाँ हम बोली पाई थे, का करी? इनकी सबन की तरह हम लड़ी तो नहीं पाई थे। नजरे चोराए के हम बात कही रहन समझाओ। पेप्सी कोको कोला चाही तोहिका मोटकी, हैं? और मोट भैंसी बने कहे तोहिका? देख लिया अब बड़की जिज्जी, तुम्हारी सरासर बेइज्जती कई रही बुढ़ंचा। तोर जबान ज्यादा चलत ना बहिन, मोंगरी उठौबे बहिन, जो दूसरी आँख है ना, वहाँ फोड़ फाड़ डरबे। का करी बहिनी, हमारी आगे हिम्मत ही नहीं परत बोले। का जनी भगवान हमका इतना सीधा साधा काहे बनाइन। अरे बड़की जिज्जी, अपने हक के खातिर लड़े का चाही, लड़ाओ। रहे दे रे छोटकी, का करी है? जौन है कि हमरे पंचन के नहीं नसीब में यहाँ खा पी अब कुछ। चलो अम्मा, लई दे चले, अब हमारे तिनी के पेप्सी कोको कोला ये घामे में यहाँ खड़ी हैं, तो हमारे घमाएगा ना, अब हमार पिए का मन करत है। चल बिटिया, चल तोहिका पियाई चले, चल लड़िकवन का लई ले। ए अम्मा, हुआ नहीं पिए के दुकानी पे यहाँ, ले आ तुम दुआरे, जौन है कि पी, तो सबको देखबो करे भला। देख लिहा बहिनी, मने हुआ पी लिए त बहिना ठीक, अब हमरे लड़िकन के समनवे पी हैं, हमरे सबके तो केहू के रहाई सुआद, चलो हम पंचे सबूरी संतोष कर लिया भाई, कम से कम लड़िकवन खातिन ले आवे। ई बुढ़ंचा ना कबो कबो हमका गुस्सा आवत है इनके ऊपर। बिटियन के मोह माया में यहाँ पगलाई जाती हैं कबो कबो। अंगूरी में डसबेला नगिनिया रे पिया, जियरा जराई दा। चल उठ छोटकी चल। जा बड़की दीदी, तुमसे तो और हद है। अरे हमारी आँखी फूट, तुम तो लड़ सकतू रही कम से कम अच्छे से। चलो अच्छा, ज्यादा बात कहीं ना करूँ। आए डेस्क लगाई दई चले। बड़की दीदी अब दुआरे लाए के भाई पेप्सी कोका कोला पिए बैठी है, हमार लड़िका देखिए हैं, रोई है, ठिनठिनाई है, ना होते तो पैसा वैसा होते ले तू जाए लड़िकवन खातिन। चल दियाबे करी है, अब अतना ना जौन है कि अन्याय करी है कि लड़िका ना दिए। चल। नैहर का सुख बहिनी बड़ा नीक लागे। अरे पी लिया पेप्सी कोको कोला, नहीं तो गरम होई जाए। ये अम्मा, चौमीन दुआरे बिकाए आई रहे, ठीक है करे चौमीन लई ली है। हाँ अम्मा, हम तो अपने ससुरे में यहाँ खाने का नहीं पाई चौमीन वोमीन। बढ़िया यहाँ टनटनावा करत ठेलियन में यहाँ, तो खाई का मन करीगा, बढ़िया लई दी है। अपनी बिटिया का हमारी अम्मा बहुत मोहात है। खाई लियो, खाई लियो, अच्छा खाई लियो। आ कहाँ गए हगना पदना हो रे, उ लड़िकवा कहाँ चले गए? अरे अम्मा, मरे दियो, खेलत होई है कहूँ, उनकी खातिर एक ठैया रखी है भीतरे, अपन पी लिया है पेप्सी कोको कोला। अब का करे, आठ आठ ठै लड़िकन का इंतजार करे तो मनई खाबो पीबो ना करे हैं, नहीं त जूके जहमती। अब का अम्मा, खाए दिया चुप्पे सुकून से, लड़िकवा नहीं रहा तब नीक लागत पार्टी करे में। ए बुआ, हमहू पीबै ठंडा। चल वैसी भाग, तोहिका ना दियाबै, हम पी का तोहिका दई। जा वैसी मुँह तकाई आई जात ललचाही कहूँ केरी। बाद में यहाँ तोहिका पियाई पी वही दिन जाई बची जाई त जा, बुअन का परेशान ना कर। हमका बुआ ठंडा नहीं देती। बिटिया, का आय? क्यों मारिस का? ये अम्मा, हमका बुआ ठंडा नहीं दे रही पिए खातिर। हमहू पीबै ठंडा। हे मोटकी, लइके जा अपनी बिटिया टिटिया कइहाँ, ससुरिन कइहाँ। रोजे खाती पीती लीलती हैं। हमार बिटिया 4 दिन का आई नहीं कि सबके पटैती चढ़ जात खाए पिए केरी। आँखिन देख लिया है ललचही ओरी। जा लइके इधर से। ना रो सलोनी बिटिया, ना रो। अबे हम ना दुकाने जाबे तो जौन है कि ले आउबे तुम्हारी खातिन। ठीक है, संझा का पापा आवे तो पापा से पैसा मांग ली तो फिर ले आई चले। बूढ़ा का दरोगो नहीं लागत, नान नान लरिका रोआवत है रे, एक ठे इनका दइ देती, एक चंपा चमेली होरी वही तनकी, तबहिने त इनके ऊपर ससुरन के गुस्सा आवत है। चलो बिटिया, आओ, आओ। पी लिया बिटिया, पी लिया। ए अम्मा, तोहू पीहै? ए बच्चा लोग, तोहार पंचन का पेट भर जात, समझा तुम्हारी महतारी का पेट भर जात, जियरा जुड़ाए जात है। ए अम्मा, बहुत टेसटी टेसटी, हाँ, पी ले अम्मा, थोड़ा दुइ घूंट लगाई ली। अरे नाई बच्चा लोग, ई सब हमरे सूट नहीं करत, हमार दांत गिर जइहैं, ई सब ठंडा पंडा पीबे त बुढ़ापे का शरीर, दांत है कमजोरी। हाँ अम्मा, तोय ना पिए त भले है, का करे, चुकिन जाई हमारी। हाँ, नहीं त थोड़ा पी ले दे भरी के पेट, नहीं त फिर कहाँ मिली ससुरे मा। वैसे अम्मा, छोटकी भौजी का जब मार लगाए है ना, तो समझे हमार करियाज जुड़ाए गा, जुड़ाए। और का, हमारी बिटिया का परेशान करिहैं तो मार ना खइहैं। हाँ अम्मा, भले करिए। दोबारा मिर्ची के पकौड़ा बनावे के उनका हिम्मत ना परी छटकाऊ कर। अरे हमारी अम्मा आए, हमारी अम्मा एकदम जू दिया था बिटियन का, मोहात है। महतारी हुए के चाहिए तो यही बिटकी हुए के चाहिए। हाँ नहीं तो जो उनकी बिटियन का जू दिया जू। अच्छा अच्छा, ज्यादा ही तारीफ नहीं कर दिया अपनी महतारी के, मक्खन मलाई लगाई दिया। पी लिया, पी लिया, जाओ। का बूढ़ा? का रे? तुम्हरे सबके शरम नहीं आवत? अब बुढ़ंचा तुम्हरे, अरे तुम तो सोचो, हमार नाती पूता ही, अरे हुआँ सब रोए रहे, हमार लड़िका रोए रहा, छोटकी के लड़िका रोए रहा है, हैं, बड़की जिज्जी के लड़िका रोए रहा, बिटिया रोए रही। कम से कम लउवा भई रहती एक बोतल, हमारी लड़िकवन का तीन जन का नहीं दे सकतू रहे, ना हमका पंचन का दिया तो, ई तुम ठीक नहीं करे सासू अम्मा आज। अब तो हमसे बताइए का ठीक करेन हम, का नहीं ठीक करेन ना? ए सासू अम्मा, कटिया बिनिया हम पंचे करिके धरी, धान गेहूं हम पंचे काटी, आई गेहूं बेच के ई सब लाए आई, पार्टी कराए रही अपनी बिटियन का पेप्सी, कोको कोला, ठंडा, हमहू पंचन का कहियो गेहूं बेचे दी, हाँ? ये अम्मा, लागत यहाँ मार खाए की है कमाना है। दई दे, दई दे, थोड़ा प्रसाद दई दे, यहू कहिया अम्मा। बुढ़ंचा, ई तुम ठीक नहीं करेव। अरे, एके आँख कतनी जल्दी ठीक होई गई। ई सब आयोडेक्स का कमाल है। आयोडेक्स लगाई दिए तो 2 मिनट में इनके आँख ठीक होई जात है। बड़ी कमाल का चीज है। ये अम्मा, लागत फिर प्रसाद खाए का मन है। हमार लड़िका हुआँ रोए रहा कलुआ, अरे कम से कम एक्कै बोतल दइ दिए, हमार लड़िका पी लिए, चाउमीने दइ दिए, हमार लड़िका खाए लिए। चली जा हमारी आँखिन के सामने, नहीं नान नान बहिन खुथरत तुम दुई जनिन कहिया, बहुत पटाइती चढ़ी रहत है। हमारी बिटियन कहिया खा पियब देख लिए, आँखिन में खून होई जात है, खून इनके नानी होन के। अरे अम्मा, मुंगरी उठा, दूनन के एक एक जमाई दिए। चल रे छोटकी, हियाँ रहे कौनो फायदा नहीं ना। अब की कह दई कि हमारे पंचन के बैंक अकाउंट में पैसा भेजा, हमहू पंचे खा पियब, लड़कन का खवाउब। काढ़ लिया दांत जत्ता काढ़े ठुआई, एक ना एक दिन तुम्हरा पंचन का मौका अच्छे से आई। बूढ़ा गेहूं बेच के खवइहैं पियइहैं, हमका पंचन का बे पौवा भरी पसेरी भर गेहूं बेचे में यहाँ मुश्किल होई जा, सागो सब्जी बेच बिकिन के लई लियाबे तो हम कनकनइहैं बुढ़ंचा। और जाल की कुछ लई लई, शौक सिंगार के सामान लई लई, खा पिए के सामान लई लई, आइसक्रीम बर्फ लई लई, कुछ लई नहीं सकी थे गेहूं धान बेच के। बिटिया आई तो गेहूं बखारिन से निखर रहे। चली जाना है बहन, बताओ भाई अच्छे से। मीरा मालिकी हम बनी है ना, हम चाहे बेची या चाहे बिकिनी, ठीक है? हाँ, हाँ, बुढ़ंचा काहे नहीं? करे खातिन पतवाहा है, खाए खातिन बिटिया है, अब बेचे खातिन तुम हो। अरे अम्मा जमाई दे, नहीं इनका ससुरिन का मुँह ना बंद होई जब तक एक मुंगरी ना जमाई है। काढ़ लिए दांत जतना काढ़े खुए, कौनो दिन मौका आई ना तो अच्छे से तुमका पंचन का बताउबा। देख लिहे अम्मा, तोरे सामने सरासर खुलेआम धमकी दे रही। चली जा नहीं बहिन, बताउबा तुम दुई जन कहिया अच्छे से। हमारी बिटियन का खा पिया मुहाल है। दीदी रे, मौज आए रही। हाँ रे चंपिया, बड़ी मौज आए गई। बढ़िया ठंडा पेप्सी कोका कोला लाई आई। ये बीत की गर्मी में पेप्सी पी लेने दो, अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, अभी जिंदा हूँ तो जी लेने दो। यही गर्मी के मौसम में, तन्हाई के आलम में, मैं ससुरे से निकली आई, मैं ससुरे से निकली आई, बोतल भी उठा लाई, बोतल भी उठा लाई, भरी बरसात में पी लेने दो, अभी जिंदा हूँ तो जी लेने दो। लड़िकवन कहिया कहाँ पार्ले जी बिस्कुट लाए लाए पकड़ाए दीन गवा, नहीं लड़िकवा तो माने के तैयारे नहीं रहे। अब का करे बड़की जिज्जी, आज तो हदे पार का दीन बुढ़ंचा होरी। हमारे पंचन के एक्को जेबे में रुपया नहीं रहती, ई हमारी मनसवन कहिया है जब पैठे कि एक्को रुपया हमारे पंचन के बैंक अकाउंट में लगाई दिए कि लड़िकन के खवाई पियाई दई। अउ का नहीं तो बड़की जिज्जी, अब बुढ़ंचा गोहूँ बेचे ना दिया है कि भला हमहू पंचे एक टोकनी लइके जाई, अपन लई दई जाए। हम पंचे अब बेचबे त बहिनी मुंगरी उठाई हैं। आज अन्याय तो करबे भई हैं, अपने बिटियन का नाती नतकुरन कहिया खवाए रही, आ हम पंचन का लड़िका मुँह दिया खाए। अरे हम पंचन का न दिए, लड़िकवन का तो दइन दिए। बड़की जिज्जी, आज बुढ़ंचा आज बहुते गलत काम करिन, हमरे गुस्सा आई है। मिल जाई मौका ना तो हम अच्छे से इनका नंदरानिन कहिया अच्छे से चंपा चमेली जौन दांत उबियाला करती हाबड़ा मेल की तरह, तो इनके हाबड़ा मेल निखरबई। खाली बुढ़ंचा कहूँ का टरी जाए बस ही, तब इनका हम बताई। अब की न झोंटा पकड़ के गिन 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 नचाए दी ना तो हमारा नाम छोटका नहीं। रहन, चलो छोटकी काल गलती करिस मिर्ची के पकौड़ा बनाए के, लेकिन इनके सबन के अंदर कौनो दरोगा नहीं ना। ठीके करे रहा, मिर्ची के पकौड़ा ठुसाए रहा। का जानी कब जइहैं? आज की तो नहीं, नंदोई जी का फोन करी, का कहि दे भैया लइ जावा, जौन पीड़ित करे हियाँ। हाँ बहिनी, करब फोन करके देखा त भला का कहा थी। और का नहीं, एक से एक आइटम साइटम इन्हें दिन भर बनावा करो। अब बुढ़ंचा तौने पहिया अन्याय करती हमरे लड़िकन के साथे। ई ठीक नहीं करिन। शाम का पिंकियो के बाप के पास फोन करबै, तो इसे सब बातें बतउबै कि भैया या तो हमरे बैंक अकाउंट में पैसा लगाओ, या तो फिर जौन है बुढ़ंचा से कह दियो कि अगर अपनी बिटिया लड़िकन नाती नतकुरन का खवइहैं तो हमरे लड़िकन का दिए, हमहू पंचन का। हाँ, हाँ, सही तो कहतू, करी करी बताई दिए देवरवा हुनका, वो तो जाने अपने महतारी के करतूत। देखी तो भला नंदोई जी के लगे फोन करके, घंटीवा तो जात है। हेलो। हाँ नंदोई जी, नमस्ते। नमस्ते भाभी जी, नमस्ते। और का हाल चाल है? अरे भैया नंदोई जी, का हाल चाल होइहैं, आय? हगना पदनवा उनकी मम्मी हियाँ परी हैं, हमका ऐसा पीड़ित करे तीनी जनन का, जानत नहीं नहीं के हाल। अरे भाभी जी ठीक है, पूरी गर्मी में हुआं राखव का करे, हम खुदे हियाँ परेशान होइ जाई त आठ आठ लड़िकन से, उनसे सबन से। अब ठीक है, अपन पूरी गर्मी भर राखव और थोड़ा ठंडा मौसम होइ जाई त लइ जाबे, आनी लइ जाबे। ई का कहा था नंदोई जी? अरे तो ठीक है, तो कही तो उनका नैहर हुआ है, उनका रहे का हक है, अपन रहे दिया। और उनकी महतरियो बार बार हमारी सास बोलावा करती हैं, जू भर के अपने बिटियन का राख लिए, अपन आइ जइहैं तो फिर साल भर एक छुट्टी होइ जाई, फिर लइ जाबे आनी के, फिर साल भर न पठउबे। हमसे बात करात है। लियो नंदोई जी, मझली जिज्जी से बात कर लियो, हैंड फ्री करे हन। ई का कहा था नंदोई जी? आन के लई जावा, जब नहीं कि नंद रानी हुनका हमका पंचन का मारे पीड़ित करे हैं। अरे भाभी जी, तुम्हारी नंदे आही, बना खवा, थोड़ा सेवा पानी करब, महीना खाड़ राख लियो, और गर्मी उर्मी थोड़ा खत्म होइ जाए, ठंडा मौसम होइ जाए, तो फिर अपन आन लइ जाबे। जब आन लइ जाबे तो साल भर एक छुट्टी होइ जाए, फिर ना पठाउब। ई का कहि रहा भैया? हैं? महीना भर रखबे नंदोई जी तो हम पंचे अधमरी होइ जाबे, तुमहू जो बतावत हो। का करी भाभी जी, हम खुदे इनसे कचाने हैं लड़िकवन से और तुम्हारी नंदन से, हम का करी? हियाँ तो हमसे लड़ती झगड़ती हैं ससुरी, हियाँ तो नहीं सूधे रहती हैं। अच्छा भाभी जी, हम रखी, हम बहुत जौन है इमरजेंसी काम में पइहाँ हुआँ ड्यूटी कर रहे हैं ना। हेलो, हेलो, देख लिहा बड़की जिज्जी, नंदोई जी पीछा छुड़ावा चाहत ही, वो पाकी रहत इनसे सबन से। पीछा तो छुड़ौबे करिहैं, जौने घर में बीत के चंडाल हुआ लड़ाई वाली, वो लड़ती हुइहैं। अब बता हम पंचन का झेली। का करी बड़की जिज्जी, हमार तो करम किस्मत फूटी गई। ये मनसवा के घर में हमारा बियाह होई के। तो करम किस्मत का हमार नहीं फूटी गई, हमारी तो फूटी गई घर में बियाह होई के, झूठी बोल बोल सारे बियाह कर ली। अब हियाँ बैठी जाए बम्बई में, हियाँ खोपड़ी नचौवल हमारी सबन के। का करिहो फिर, अपने जिंदगी का ना कोसो ठीक है। अब जऊ होइगा तऊ होइगा, का करिहो? अरे तो बड़की जिज्जी, कम से कम पिंकीवा के बाप हमका लई जाए, बम्बई में रहा जाए, तब ही ना ठीक है। अउ का नहीं, कलुआ के बाप हमहू को लई जाए, साथे रहा जाए। हाँ, तो अपने अपने मनसवन का बोलाई लिया, जाओ भाई। अरे बड़की जिज्जी, जऊ बात कहा तू, कहाँ लई जात है जगाड़ा, वहाँ तो बड़ा नीक है। जब तक महतारी का परमिशन न मिली जाई, वह थोड़े लई जाई हमका सबन का। अउ का बड़की जिज्जी, आ यह बुढ़ंची, यह चुड़ैल हमार चंडालिन बुढ़िया, ये कब परमिशन जिंदगी में दई कि जाए पतवाहे बम्बई में रहा जाए थोड़ा सुख चैन से। चलो अच्छा ठीक है, अब जौन है कि रोआ ना, अब का करिहो? हैं? अरे बड़की जिज्जी, जब ई दून्हा आइ जाती ना चुड़ैलनी चंपा चमेलिया होरी, त हमका बड़ा दुख तकलीफ होत। तब बुढ़िया ज्यादा हमका पंचन का परेशान करे लागत बिटियन का ऐसे। और जब बिटिया नहीं रहती इनकी दून्हा, तो फिर हमका पचे क चाहे मुहात है। अउ का बड़की जिज्जी, जब तक नहीं आए रहे चंपा बहिनी वाली, जब तक देखा तू नहीं रे बुढ़ी वा इतना परेशान नहीं करत रही कि यह बनाए दियो, वह बनाए दियो। जब से ई दून्हा आइ जाती चुड़ैलनी, जब से बुढ़िया हमारी पंचन के सुनते ही नहीं पतवाहन कई। करम किस्मत ही फूट गए हमारी पंचन के, नीक नीक सास मिलते कहूँ औरे घर बियाह होते तो सुपनखा जैसी सास तो ना मिलते। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निखर गए हो। सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, पापा लुभाने, हाँ मम्मी लुभानी। अरे सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, पापा लुभाने, हाँ मम्मी लुभानी। अरे देखे नहीं घर और घराना, बलम आवारा निखर गए हो। देखे नहीं घर और घराना, बलम आवारा निखर गए हो। देखे बहिनी, ये हाल है हमारे घरन का। देख लिहा बहिनी होरी, बिटिया आइ जाती इनकी, तो हमारी सास एकदम बिटिया की तरह बोले लगती। जब बिटिया नहीं रहती तो फिर यही भी तो नहीं करती, फिर पतोहियन का पतोहिया समझती। अब बिटिया आइ जाती तो पतोहियन का एकदम नौकरानी, अब का का समझती पता ही नहीं। बाकी आप लोगन का वीडियो कैसी लगी हुए, अक्सर यही घर में हुआ थे वीडियो बनाई, आप लोगन का ये वीडियो कैसी लगी हुए जरूर कमेंट करके बताएं। तो जौन काल वाली वीडियो में यहाँ भैया बहिनी कमेंट करिन ना, उ सब अपन अपन नाम सुन लिया जाओ। सबसे पहला प्यारा कमेंट है अमन के स्टंट के नाम से आईडी है, लिखिन है कि आप ऐसे ही अच्छे अच्छे वीडियो बनाओ मोटका जीजी, बहुत तरक्की करोगी आप और हमें ऐसे ही हंसाते रहना। आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद और आपका कमेंट पिन भी कर दिया रहा है भैया, बहुत अच्छा लगा, बहुत प्यारा कमेंट रहा, इसलिए आपका कमेंट पिन कर दिया गया है। बहुत बहुत दिल से धन्यवाद अमन भैया। अगला कमेंट है मोटका जीजी के नाम से भी कोई आईडी बना रखा है, तो लिखिन है प्लीज मेरा भी नाम ले लिया करो, जमुलुद्दीनपुर वाले शिवा। अच्छा शिवा भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है संजू पांडे बहनी का, लिखिन है नाइस वीडियो जीजी। संजू पांडे बहनी, आपका कमेंट बहुत प्यारा, हार्ट वाली इमोजी दीन है। संजू पांडे बहनी, आपकी आईडी में आपकी बेटी है शायद, बहुत क्यूट लग रही है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी, आप जरूर कमेंट करके बताएं। अगला कमेंट है सबा खान, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो है। सबा खान बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है राजा मौर्य भैया का, लिखिन है बहुत बढ़िया वीडियो मोटका जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है यशी शर्मा भैया का, लिखिन है बहुत अच्छी वीडियो बनाती हैं, हार्ट वाली इमोजी दीन है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है पप्पू रॉय भैया का, लिखिन है nice video, very nice video. बहुत बहुत दिल से धन्यवाद पप्पू भैया आपका। अगला कमेंट है अलीजा खान बहनी का, लिखिन है वीडियो में बहुत मजा आता है। बहुत बहुत दिल से धन्यवाद अलीजा खान बहनी आपका। अगला कमेंट है शिव कुमारी बहनी का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो दीदी जी, हार्ट वाली इमोजी दीन है बहनी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अनीता कनौजिया बहनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो, हार्ट वाली इमोजी दीन है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है अनीता बहनी का, लिखिन है नाइस वीडियो बड़की जीजी, हार्ट वाली इमोजी दीन है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है अंगूरी पाल भैया का, लिखिन है वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहनी का, लिखिन है बहुत बढ़िया वीडियो है जीजी, देखकर हंसी आई। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है आस्था पटेल बहनी का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो है जीजी। आस्था पटेल रायबरेली से। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है गीत बहनी का, लिखिन है कि one of the best video बड़की जीजी, हार्ट वाली इमोजी दीन है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है निशा गुप्ता बहनी का, लिखिन है बड़की जीजी का ताना ना मारो दखिनहा जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है बेटू मिश्रा बहनी का, लिखिन है चंपा चमेली के डांस बहुत बढ़िया लास्ट में। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है कुक विथ के नाम से आईडी, लिखिन है कट्टो गिलहरी छमक छल्लो पानी पकौड़ी खाकर गाना गाना भूल नंदरानी। एकदम सही बात कहे बहनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद और कमेंट पढ़ के हंसी भी आई रहा है। अगला कमेंट है संध्या बहनी का, लिखिन है आज का वीडियो बहुत मजेदार लगा, मजा आ गया। संध्या बहनी ज्ञानपुर से। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है सस्मित बहनी, लिखिन है आपकी वीडियो बहुत अच्छी है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है शान मोहम्मद भैया का, लिखिन है नाइस वीडियो मोटका जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है इसका शर्मा बहनी, लिखिन है कि आज तो मजा आ गया वीडियो देख के, छोटकी जीजी ने कमाल कर दिया। देखना था इतनी मिर्ची, अभी तो खाने से ही धुआं निकली। लिखिन है कि सुबह जागोगी तब क्या होगा। सही कहे बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है किरण सिंह बहनी का, लिखिन है क्या मस्त वीडियो बनाया है, देखकर मजा आ गया। किरण सिंह उन्नाव से। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है मीनू देवी बहनी का, लिखिन है इसके आगे की कहानी जरूर दिखाना जल्दी मोटका ललका दखिनहा जीजी, आप लोग भी बहुत क्यूट हो। बहुत बहुत दिल से धन्यवाद। इसके कहानी आगे की आ चुकी बहनी, आप एंजॉय करो। अगला कमेंट है ऐना कश्यप बहनी का, लिखिन है बहुत सुंदर वीडियो। रीना कश्यप, रीना कश्यप बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अंश पंडित भैया का, लिखिन है कि मैं हर वक्त आपका वीडियो देखती हूँ, बिग फैन हूँ। ओके, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका या बहनी जो भी हैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है मोनी संजू बहनी का, लिखिन है कि लड़का बहुत बेहतरीन करती हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है रीता यादव बहनी का, लिखिन है कि दी सुपर वीडियो, सच बहुत अच्छा लगा दी, ऐसे आगे की वीडियो डालना प्लीज। हार्ट वाली इमोजी दीन है। बहुत बहुत दिल से धन्यवाद रीता बहनी। अगला कमेंट है करमचंद भैया का, हार्ट वाली इमोजी दीन है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है मनीषा वर्मा, अयोध्या से हैं, पूरी फैमिली इनकी जो है विशाल वर्मा, लिखिन है कि नाइस वीडियो, अयोध्या से हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है कीर्ति श्रीवास्तव बहनी का, लिखिन है मोटका दीदी इस बार पत्ते गोभी की पकौड़ी बनाने का, बहुत अच्छा लगती हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद, ट्राई जरूर करा जाए बहनी। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है मानवी गुप्ता बहनी का, लिखिन है मुझे आपका वीडियो बहुत पसंद है, मैं शिमला से हूँ। ओ, शिमला से, बहुत अच्छा है, शिमला तो बहुत ठंडा इलाका है। बहुत बहुत दिल से धन्यवाद। हम लोग घूमे उबे शिमला तो आप लोगन से जरूर मुलाकात करबे। अगला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहनी का, लिखिन है छोटका जीजी आपने क्या खूब बदला लिया पकौड़ी में, ज्यादा मिर्च डालकर, मजा आ गया। फ्रॉम प्रयागराज। रश्मि श्रीवास्तव बहनी, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद इतना मजा लिए के लिए। बहुत अच्छे से आप लोग लुत्फ उठावत हमरी वीडियो में, ये लिए हमका भी आनंद आवत आप लोग के कमेंट पढ़े में। अगला कमेंट है कुक विद के नाम से आईडी, लिखिन है, मोटका जीजी मुझे आपका वीडियो बहुत इंतजार रहता है। अच्छा बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है शुभांकर दुबई से, लिखिन है कि लुधियाना से सलोन बोल रही हूँ। आपकी स्टोरी तो बहुत अच्छी है नंद के लिए, thank you. बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका, thank you आपका भी। अगला कमेंट है अंश पंडित के नाम से आईडी, लिखिन है कि बहुत सुंदर, रेनू ओझा फ्रॉम बस्ती। अच्छा बहनी, रेनू ओझा बहनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अपर्णा बहनी का, लिखिन है मम्मी को रोज नाम सुन के अच्छा लगता है। ओ अच्छा, यही लिए आप नाम की रिक्वेस्ट करा करतू और मम्मी जी का अच्छा लागत, एके लिए हमका भी अच्छा लाग सुन के। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है गीता बहनी की, लिखिन है पकौड़ी बहुत अच्छी थी दीदी। अच्छा, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है छोटू श्री का, लिखिन है मीरा। अच्छा, मीरा बहनी है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट राशि बहनी का है, लिखिन है कि नाइस वीडियो, बात कीजिए दखिनहा दीदी, आपने बहुत अच्छा किया चंपा चमेली के साथ। अच्छा, लिखिन है कि साधना मिश्रा तिलोई। अच्छा, तिलोई से, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। तिलोई, अच्छा बहनी, तिलोई से हैं साधना मिश्रा बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। का यह तिलोई यूपी रायबरेली जिला में पड़त है? आप जरूर कमेंट करके बताएं। अगला कमेंट है अपर्णा बहनी वाजपेयी का, लिखिन है तरबूज के छिलके की सब्जी बहुत अच्छी बनती है, बनाओ तो सही। तरबूज की सब्जी नहीं बनाई, उसके छिलके की सब्जी बनाने को कहे हैं। हाँ बहनी, समझेन ना आपकी बात कि छिलके की सब्जी बनावे के है। आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। वैसे अपर्णा बहनी, तरबूज के छिलके के रेसिपी सबको पूछ रहा सब्जी के, आपकी तरबूज के छिलके की सब्जी तो वैसे फेमस होइ गए हमरे वीडियो में, हैं? अगला कमेंट फिर से रश्मि श्रीवास्तव बहनी का, लिखिन ना जीजी आप मायके चली गई थी तब हमको बिल्कुल अच्छा नहीं लग रहा था, फ्रॉम लखनऊ। अच्छा बहनी, हाँ बहनी, लेकिन इमरजेंसी में यहाँ जाए के पड़ी रहा है बहनी, अम्मा के तबीयत खराब रही तो। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट फिर से मोनू सोनू का है, लिखिन है हेलो मोटका जीजी, इतना अच्छा वीडियो तुम कैसे बनाती हो? भैया बाबू लोग, बस आप सबका आशीर्वाद है, ये लिए हमसे वीडियो बन जात है, आप सब लोग का एंजॉय आवत है तो हम लोग का वीडियो बनावे में भी अच्छा लागत है। आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है मीनू देवी बहनी का, लिखिन है दखिनहा जीजी को मत परेशान किया करो यार, बहुत क्यूट है, मजा आता है जब लड़ाई करती है सासू माँ और नंद से। अच्छा बहनी, अच्छा, मीनू देवी बहनी बहुत अच्छा मतलब बात लिखिन है, अच्छा लागत है इनका वीडियो, छोटका अच्छी लगती, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका वैसे बहनी। अगला कमेंट है उर्मी ब्लॉग के नाम से आईडी, लिखिन है ललका जीजी नजर लगा रही हैं पीछे खड़ी होकर। अच्छा बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट फिर से अपर्णा बहनी वाजपेयी के, लिखिन ना चंपा चमेली बहनी बहुत मजा आवत है। इधर चंपा चमेली बहनी आई तब से वीडियो अच्छे ज्यादा लग रहे हैं, जान आ गई वीडियो में। अच्छा बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद, आपके तो जान आ गई लेकिन हम सबके दुर्दशा है। अगला कमेंट है स्नेह वर्मा का, लिखिन है राधे राधे छोटी मंझली बहू की क्या खूब लड़ाई, मुझे बहुत मजा आता है। एक रिक्वेस्ट चंपा चमेली बहन से, आप बच्चों के स्कूल खुलने से पहले वापस मत जाइएगा, आप छोटी से तरबूज, करेले, मूली। अरे बहनी, आपका कमेंट वैसे बहुत फनी, बहुत अच्छा लगा है। आप जौन सजेशन देतू है कि स्कूल खुले के पहले ना जाए, हमारे पंचन के कचूमर निकाल लिया है। अगला कमेंट है राजन पाल बहनी का, लिखिन है कि एक और वीडियो, my name युवराज पाल। अच्छा युवराज भैया, एक और वीडियो आ चुकी है, आप लोग आनंद लिए जाओ, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट एक और अलीजा खान बहनी का, लिखिन ना छोटका से कोई नहीं जीत सकता है, किसी से डरती भागती नहीं है। हाँ बहनी, यह तो बात सही कहे हो, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है मोटका जीजी के नाम से आईडी, लिखिन ना मेरी मम्मी का भी नाम ले लिया करो, निर्मला। निर्मला बहनी है, मम्मी जी हैं, तो मेरी मम्मी को आपके वीडियो बहुत अच्छे लगते हैं। अच्छा अच्छा मम्मी जी, आपका बहुत बहुत, निर्मला मम्मी जी, दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट फिर से उर्मी ब्लॉग के नाम से आईडी, लिखिन है मोटका जीजी आपके फैमिली में कोई ना कोई टीथ ही निकालता रहता है। हाँ बहनी, सब दांतने वाले हैं हमारे। हाँ, बड़ा मेल की तरह दांत उबियाला करती हैं हमारी नंद होरी। देखा तो है ना, हमारी सासा वही बीत की का कही। चुपे रहा बहनी, नहीं सुन सुन जइहैं तो फिर मोंगरी नहीं उठइहैं। वैसे आपका बहनी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट फिर से अलीजा खान बहनी का है, लिखिन है कि अरे दीदी आपकी बेटियाँ के कान तो है ही नहीं, अब बुढ़ा कहाँ से निकालेंगी? हाँ बहनी, कान तो हाँ देखाती नहीं न, वही सब बारन से जौन है कान बंद रहते। आपका वैसे बहनी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहनी का, फिर से लिखिन है आज का वीडियो बहुत ही मजेदार है। छोटकी पतोहिया चंपा चमेली को परेशान करने का कोई भी मौका नहीं छोड़ती है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है सुमन वर्मा बहनी का, लिखिन है जीजी मुझे आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है और बहुत टाइम से आपकी वीडियो देख रही हूँ। अच्छा बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है आयु यादव भैया का, लिखिन है, मोटका जीजी बहुत अच्छी वीडियो है, आप कहाँ से हो? प्लीज जरूर कमेंट में बताइए। यूपी रायबरेली से हैं भैया, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है ऐना कश्यप भैया का, लिखिन है, जीजी मेरा नाम भी ले लीजिए, रीना कश्यप। अच्छा रीना कश्यप बहनी, आपका एक बार और नाम ले चुके हैं, दोबारा ले रहे हैं। रीना कश्यप बहनी, आपका फिर से बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है उर्मी ब्लॉग के नाम से आईडी, लिखिन है, मेरा भी नाम ले लिया करो जीजी प्लीज। उर्मी बहनी, आपका नाम ले लिया गया है, फिर से ले लिया गया है, लो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है सुमन वर्मा बहनी का, लिखिन है, प्लीज मेरा नाम ले लीजिएगा। ले लीन है सुमन बहनी, आपका बहुत बहुत फिर से दिल से धन्यवाद। अगला कमेंट अपर्णा बहनी का, लिखिन है, तरबूज के छिलके की सब्जी सबको बनाने का मन। हाँ बहनी, फेमस होइ गए एकदम तरबूज के छिलके की सब्जी, और बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है रमेश माल के नाम से आईडी, लिखिन है, बहुत अच्छा, छुटका की जैसी करनी वैसी भरनी, वेरी नाइस वीडियो। प्रतिभा माल मधुबन से हैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद प्रतिभा बहनी। अगला कमेंट है लवकुश के नाम से आईडी, लिखिन है, बहुत अच्छी वीडियो मोटका जीजी, बिकापुर अयोध्या से। अच्छा बहनी, अयोध्या से, हमार प्रभु श्री राम भगवान के नगरी से आप तो, बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो यही के साथ बहनी भैया होरे कमेंट के नाम समाप्त हुए। तब तक के लिए आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद और शुभ दिन हो। तब तक के लिए बहनी होरे दिया इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।